का है? लड़त तोसे हम। लड़बे? हैं? लड़बे? मुँह चलबू कहाँ? भैया लिपिर लिपिर भाग जा। जो झट तोहरे गड़िया दुई लात मरवाए, सही होइ जा। ओझा बाबा तने नहीं देख लिया तो पूरे घरे वाले के मारे खूब परेशान कइ धइ दे हैं, इनके भूत पकड़ ले हैं, नहीं देख लिया। अरे यार, अब हम जात रहे, हमारे खेते में पानी लागा है। देख ले यार बाबा, बहुत परेशान करे हैं बाबा, देख ले यार। अरे यार, देर होत रहा, हमार धान झुरा जाता है। चुप। ए, चुप, चुप, चुप। क्या देखा तुम? ला, फूल उल ना है कुछ? हाँ बाबा, यार। धरिया का ताकत है? गोड़वा अपनी ओरिया कइले। कहो, एमा अगरबत्तिया कहाँ बा? भा, पैसे पूरा ले रहे हैं यार। आए तो धूप बत्ती है। उधरिया लखा, इधरिया का लखा था? या, या, ये पियासा है। हाँ, पीछे करा। कहाँ पतिया नोचत है? देखा, देखा यार, ओझा बाबा, पाती होती हथवा, कहाँ हथवा फैलावता है? उधरिया लखा ना है भाई, दुई लात दिए गड़िया सही होइ जावे यार। उधरिया लखा। बैठा रहा ना यहाँ यार, ये तो मुनम डाल दिए। जय माँ काली। ले, आई हाथे में ले। हाथे में ले ओका। ले, खाए ना एका। जय माँ काली। देखत, कहाँ फुलवा? हाँ, सब खाए लेबी। बाबा देख लिया एका। नियत पतिये खाता है, घरे गोबर सोबर खा लेता है। हाँ, हाँ, हाय। और कुछ एका अच्छे नहीं लागे ना सब्जी उब्जी, खाली गोबर खा, लेड़ी खा, बस। अरे, साइंस बैठा रहो। साइंस बैठ। साइंस बैठ। जा महाराज के बांधे के हाथ बांधे, जहाँ से आए होए, राह के होए, डीह के होए, जहाँ आकाश के होए, पाताल के होए, जय हो महाराज। कहाँ, कहाँ फुलवा? रुका भाई, ये काम देखत है। जय हो महाराज, आके ठीक है भगवान, परेशान करी है। जय हो पहलवान वीर बाबा, आकाश के है, पाताल के है, कहाँ के है? सीधे बैठ। सीधे ना बैठबी? सीधे बैठ ना है भाई, लतियाउब तोहका। जोर देवी तानी की जोनी सुनबा चनिया रे ना, अबहीं आवा जावा होई इही डिलिया रे ना, अबहीं मारी मारू का ए तानी जोनी। ए, देख, धीरे में, धीरे में। चबाई ले। चबाई लेबे का हुआ, उ कौनो खीरा कांकर या जोन चबाई लेबे? कहाँ से है रे? का करे ओका पकड़े है? एके हक ना मिलता है। हक लेबे? अरे कौने हका का तू मांगा इही डिलिया रे ना, एतनी जुनिया बतावा आपन नमावा रे ना, देवता मुँह से तू बोला देवी थानावा आया की पहलवानावा रे ना, नाही बचावा हम देबै अबहीं देनावा रे। बोलते काहे नहीं? कहाँ से है तै? काहे बिना एका पकड़े? बोल। बोलते काहे नहीं? अंडे यही चबा ले। ए देखा हो, चबा लेंगे। काहे बिना एका पकड़े? कहाँ से आए तै? बोल। एके हक ना मिलता है। हक लेब्या? कवन हक चाही? एकरे परिवार वाले हक ना देता है। तो परिवार वाले के पकड़ा ना, एका काहे परेशान के है यहाँ? हम लेबे। का लेबे? बलि ले। ओहो, बलि लेइहैं हो। राजा बलि का, वो तो पाताल लोक मा रहत हैं। नहीं। तो फिर? एक ही छौना ले। और? एक ही खसी ले। धीरे मा बा, धीरे मा, घोड़ा कमजोर बा। और का लेबे? 1 किलो मुर्गा ले। और? 1 लीटर दारू ले। ओहो, अब नहीं तो छोड़ा, नहीं तो मार डाउब। अच्छा। बाबा देख लेना है, हमका मार डाई। शांत रहो, शांत रहो। अरे तू तो मारी नाही पउब्या मोर दुलारुआ रे ना, नाही देबै हम छौना खासी भेड़ावा रे ना, अबहीं लेब्या लाता जूता। हट पापी, करे काहे बरे पकड़े है? बोल, काहे बिना ओका परेशान करे हैं? बोल नहीं भाई, तोरे ऊपर लात गिरे। काहे बिना ओका परेशान करे? का लेया बात? आज धन दौलत, जमीन जायदाद कुछ लेया है? बोल, अपने मुँह बोले तय। अपनी जबनिया से बोला मोरे दुलारुआ रे ना, तोरा कवन हक्का खाइस ई है रे ना। जानता भैया? हाँ? हमका तो इनके ऊपर माल धनी लागत बा। हमहू के ही लागत रहा, काहे कि ससुरारी में पाए हैं खूब धमाल। हाँ, सोना चांदी गहना गुरिया पाए हैं। हाँ, ये सब पाए हैं, वही सब रखे हैं, वही सब है, हमार भूत ऊत रहा सब। अच्छा। बहुत कुछ पाए हैं, गहना गुरिया, दुई तल्ला घर, खेत, जमीन, सब बहुत पाए हैं। सब गहनों पूरा उठा लाए हैं। पूरा सब पाए हैं, वही सब रखे हैं। हमका हक चाहिए, हक चाहिए। अच्छा लागे। का लागे, सब धरे हैं, देंगे। देंगे? हाँ, काहे ना देंगे? बाद में बदल तो न देंगे? नहीं यार, ना बदल। बस ठीक है, हम नवरातन टाइम के बांध देते हैं, ओकरे बाद फिर ठीक करब। ठीक है। पैसे वैसे पूरा देंगे तो। हाँ, ठीक है। ठीक है? ठीक है। हक चाहिए। जय हो बाबा। यार, वहीं से, वहीं खींच के सारी डील से सारी बीमारी, भूत होय, प्रेत होय, पिशाच होय, नैहरे के होय, ससुरे के होय, ससुरारी के होय, राह के होय, बाट के होय, खींच के महाराज सारा वहीं से वहीं। ले, खाबे? हक चाही। तो अब यो खाए दौड़त है। अगवा लखा ना, 2 घंटा दे। जय माँ काली। जय हो बाबा जी। जय हो। डिलिया जब खाली तू कई द्या अबहीं, चला जाया अपने आस्थान हो। बोलते है, बोल, कौन हक चाहिए का? हम ससुरारी से ही। ससुरारी से यहाँ सास ससुर के धन दौलत लइके खाए बैठा है, अपने सरवा कुछ देब्या? हमार सास ससुर हमका देहे हैं। तोका देहे हैं? जौन तोहार सरवा है वो? ओका हम ना जानी। ना जनत्या, तब तोका परेशान नहीं करे है। जानता भैया? हाँ महाराज। अब भाई हम इनका ठीक कइ देत ही, बाद में जैसे होए हमका बताया फिर। ठीक है महाराज। ठीक है? ठीक है। ए, ठीक से बैठ, ठीक से बैठ। नहीं भाई, जौन जौन मुक्का मारब ना, यहीं ऐंठ जाबा, सीधा पाताल लोक में घुसुरब्या। ठीक से बैठ रे। हाँ। महाराज। का है? लड़ा तुसे हम। लड़बे? भाई, जवन जवन लात मारे, सारी एक ही कहा निकल गया, अभी जनते ना आते हमका। लड़बे? बोल, लड़बे? जा रे। अरे कौने बला पा तू क्या हे गुमानावा रे ना, देवता ताला ठोक्या हमसी अभिमानावा रे ना, पापी धई देबै लता जबे नीचवा रे ना, हमसी लड़ाबे तब कौने हे तगतिया रे ना। लड़बे? हैं? लड़बे? का हो? कहाँ लिया के आवा हमका? चमत्कार हो गया तो ठीक हो गया। ठीक कइ दिन तब ठीक होइ जाए। ठीक है बाबा। ठीक है, बच्चे जानता है सब कुछ ना? हाँ बाबा, बताया, जानता ही। जा, जानता बच्चा, तोरे ऊपर मालधनी भूत रहा, अबे तू ठीक हा, बाकी बाद में कौनो दिक्कत हो बताया। ठीक है महाराज। ठीक है, अबे तू जा, हमका इनसे कुछ बात करे का है। चला हो। चला उधर ही तनी चला, हम आवत ही। जा जल्दी, का लखत हा। जानता हो? हाँ बाबा, बोला। वो तो पहले तो बांध दे ही। बकिया अगर तू कौन खर्चा पानी चाहत हो, बताया, वही देवा दी। का महाराज, घरे कहिए, इतना पैसे से हमका ना चाहिए। ठीक है, हम तो ऐसे देखत रहेन तार कैसे यहाँ, तहा मन कैसे यहाँ, यही लिए तोसे तनी जानकारी लेवेंगे रहेन। ठीक है, घरे पारिवारिक बात या, बकिया हम उनका ठीक कइ दे ही, जाना? ठीक है। नवरातन ताई बांधे ही, ओकरे बाद जैसे कौनो दिक्कत होत या बताया, हम तो हइये ही। ओकरे पहले कहाँ जात रहा, नागेश्वरवा किहाँ का? हाँ, वही किहाँ जात रहे हैं। चला ठीक है, अब हमरे किहाँ है, बता, ठीक है। ठीक है, जा। ठीक है। ओह नो! ठीक है, ऐसे चला जाबे। का बा महाराज? कुछ देबे ना, इतना देर परेशान भइन। अरे महाराज, अभी हम कुछ लेहे नहीं ना। अरे यार, तो अब आइन ऐसे करता, बदियम कैसे करबे? महाराज, ध्यान रखा, अभी 2 मिनट बाद हम पैसा लेके आवत हई। कौनो और ओझा किहाँ गए होते, तब आइन धन्नी दे देत, तो फिर दे के जाते। हम लेके आवे महाराज, चिंता ना करा। जमीन जायदाद सब दे देते हैं नाम से। चलो ठीक, आ जा। तो दोस्तों नमस्कार। तो हम लोगों की शूटिंग खत्म हुई। तो आप लोगों को अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और ज्यादा से ज्यादा वीडियो को शेयर करें। और हाँ, अगर अंकुश अवधी कॉमेडी पर पहली बार हैं, पहली बार कॉमेडी देख रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दें और ऐसे ही मजेदार वीडियो देखने के लिए बेल आइकन को प्रेस कर दें। नमस्कार, मिलते हैं नेक्स्ट कॉमेडी वीडियो में। तब तक के लिए टाटा, बाय बाय, जय।